आई देखत ह भइया बहिनी लोगन, कतनी बड़ी बड़ी आलू बैठा रहन सारे, कतनी नीन नीन आलू परी बाटे। जानत ह भइया, जानत ह, अतनी लागत लगाए दे रहन ई खेती के पीछे, अतनी खाद दवाई छोड़ डारे रहन है, लेकिन ई ससुरी आलू बाढ़ी नाय, वैसन के वैसन रहि गए नीन नीन। अउर हमें तो लागत बा भइया, ई अलुइया बेचब तो सब पैसवा नहीं मजूर दरहे भरे के तो निकरे। आय हुए, जवन निकरे तवन निकरे, चलथन पहिले खाना खा, बड़ी तेज से भूख लाग बे भाई। जब जियरा रहे तो टहल बूत तो जिंदगिया करे के बाय। सारे के यही माइक सुबरहिन से मरित हयन 6 बजे से। अरे बाप रे, बड़ी तेज दइहाँ वइहाँ पिरात बे। मटकी, मटकी रे, खाना लइके आओ, खाई ली, जाई खेते। लाओ जल्दी से निकार, खाई ली। जाई खेते, कुल आलू आज भरुआई के मंडी भेजवाई दी। सारे के रोज रोज टहले से आज छुट्टी मिल जाए। रोज खेती में करत करत जीव अकताई गा। अरे खनवा ले आओ, तहीं से कहित हई रे मोटकी, सुनात ना न तहिका, का मुँह लटकाए बैठी है? खाना नाय बाय, खाना खतम होइगा। का कहे रे मोटकी, खाना नाय ना, खाना खतम होइगा? हाँ, खाना नाय ना, खाना खतम बा। तो तुहका नाय जनात रहा मटका, हमार मनसेधुआ गवा बा खेते में काम करे, और 10-11 बजत यहाँ भुखान होइहैं। लावा नहीं भरे के बनाई दी, अपना एक थरिया चाप के बैठी यहाँ। तू देखे है हमका एक थरिया चाप के बैठी है, तू देखे है? अबहीं तहूँ नाय खाए है, काहे खनवा नाय खाइस आय, काहे नाय खाइस? जवन एक जनी नगिनिया है, नगिनिया, अपने भरे बनाए लेइहैं, अपने आदमी भरे बनाए लेइहैं, बस खाना खतम हो जाए। और एक दिन के ना, इनके रोज रोज के नौटंकी आय, और ये रोज रोज के नौटंकी हमका नीक नाय लागत। एकदम हमार जीव कचाई गवा ई घर में। तई छटकी अपने सबका हिस्सा खाना नाय बनावत? नाही, नाय बनावत, सिर्फ बनाए ले अपन हिस्सा, खाए के धई दिया थे, चली हम मांजी बहारी। तो ई बतिया हमसे पहलवा काहे नाय बताई हू? का तुमका नाय देखाते कि घर में काव करत बाय, काव नाय? का हमहिन घरा मा रही थी मटका, हम देखत है के काव करत है, काव नाय? जवन बतिया तू हमसे बतौबू उहे वतना तो हम जानब। तो अब तो जान गया, जा पूछा अपने छटकी से काव करत है, काव नाय। छटकी रे, ए छटकी, छटकी। का बाटे? छटकी छटकी चिल्लात हा भैंसन के नाय। का कहियो भतार काटो, हमार मनसेधुआ तुमका भैंसा ऐसे देखात बाटे, तो का चिल्लात है मार? का रे छटकी, देसवक माई होई गए है का? हम तुमका देसवक माई देखात हई? एकदम तू लाज शरम धुए पी गया है का? गोहरावत हई छटकी छटकी, तो बड़े शान में बोलती है का वाय? हाँ, देख लिया अपने छटका के, कतनी कलाकारी है। का कहियो तू, का कहियो तू, कम कलाकारी है? तू तो हमरे बीच में बोलू ना, ठीक ना खाई जाने रही। का कहियो भतार काटो, का कहियो तू बड़ी नीक है, तुमसे बोले बिना हम तरसी लूटी हैं। अच्छा हट जा झिनकुक माई, हट जा, वसे बोलू ना, उ नागिन या नागिन, नाहे कूद के काट ले तो हम दवाई पाती ना कराए पाउब तहार। हाँ, वही हम नागिन, अगर ज्यादा टपक टपक बोली है ना तो डसू लियब। अब तू हमसे जबान ना लड़ायु, हम बताए दियत हई, हमसे जबान लड़ायु ना। एक मारा हम पहिले बताए दियत हई, नाहीं त हम भुलाए जाब तू छुअट हुआ कि बड़ी हुआ, का तमाचा जड़ दियब। करे तोरे एक पैसा क लाज शरम बाय कि नाय? कुल लाज शरम धोए के पी गए है। हाँ, पी गए है, कुल लाज शरम धोए के पी गए है, तब कैसे है? जा नंगिन मेहरारू, तोहरे कस मेहरारू पूरे गाँव भरे में न होइहैं। अरे यका जब हम देखे गए रहन हैं, तब्बे हमें लागत रहा बहुत दुष्ट मेहरारू बाय। अरे पहलवा तो तोहिन देखे सुने जा रहे हैं, का करे ऐसे बियाह करे है मनके, का करे? चुप रहियो मटको, अब फालतू बोलियो ना, नाहीं त आज कुल गुस्सा तोहरेन ऊपर उतरे, यका तो मारी ना पाउब, तुहिन का पीटब हम। अच्छा तो हमहिन गलत हई ना, तो ठीक बा, हम ना बोलब। अच्छा तो ई बतावा, खनवा काहे के नाय बनायू तू? खनवा बनाए रहिनी, बनाए के अपना दोनों मिला खाए रहिनी। अच्छा तो ई बतावा, हमरे सबका हिस्सा खनवा काहे नाय बनायू? नाही, एक दिन एनहु ऐसे बनाए रहिनी, बनाए के अपना खाए लेनी, हमारे सबका हिस्सा खाना नाय बनाईनी, तो हमहू ना बनाएन। आय रे मोटकी, काहे तै ना बनाए रे सबका हिस्सा खाना? नाही, हम बताई, हमार एम्मा कोनो गलती नाही ना। नीक कही नहीं, बड़की दीदी, आज हमार हिस्सा खाना ना बनाई, हमरे दोनों जने जाबे होटल में खाना खाए। तो हम अपने भरे का तोरे भरे का बनाए लिहन है, मान धोए धर दिहन है। नाही, ये झूठ बोलत यहाँ, ये जान के ना बनाए रहे हमें सबका हिस्सा खाना। हम झूठ बोली थन रे, हम झूठ बोली थन, अब्बे तुमका मारे लागब, बस सही हो जाऊ भतार काटो। हमका मारू, तू हमका मारू, आ मारा, हमहू मारब। ई बताओ भतार काटो, तू काहे कही रहू हम होटल में खाबे, काहे कही रहू? तो नहीं कहत रहे हम होटल में खाए जाबे, तो हमहू कह अच्छा चला, ई सब बात हटावा। ई नाय बनाइस तो नाय बनाइस, तू घर के छुअत ही रही हू, तुहू का तो बनावे के रहा सबके ताय खनवा। एनहू एक दाईं हमरे दूनो जने का नाय बनाए रही, तो हमहू नाय बनाएन। अब का बताई तुहका, हम एसे सारे से परेशान है, ई मेहर बसवा से। ई भाई ना सार कुत्ता है, कुत्ता, जौन मेहरारू के आगे पीछे दुम हिलावत है। अरे तनी लाज शरम करा भइया, बड़ा बड़कऊ हुआ, छोट से बतियात हा, मार वन्ही के ऊपर गिर गिर परत हा। आही रे दादा, काहे से तोहार मेहरिया बड़ी नीक बाटे ना, वही से तोहरे मेहरिया के ऊपर गिर गिर परत है। का रे सुखवा, एकदम लाज शरम धोए के पी गा है का? अरे भइया, हम तो इहे कहित रहन है, तुहसे छोट हुए, तनी कायदे से बतिया। अच्छा, तो तू अब हमका सिखउबा, केसे कैसे बतिया के चाही, केसे कैसे ना आए? अच्छा चल बता, केसे कैसे बतिया के चाही, बता। नाही, इनका सिखाए हैं, देखा ना है सिखाए हैं, मूड़ खोले मार झमकावत हैं, भतार काटा। हाँ, खोले रहा मूड़, हरदम खोल के ऐसे चलब, ना बढ़ब, कहियो ना बढ़ब। अरे गांव समाज में तू ना रहत है यार, तू ना जानते अपने भयउ से कैसे बतिया जात है। सुन लिया इनके, सुन लिया, बहुत नीक बतलात हैं। हे चुप, जबान आपन संभाल लिहू, अब उल्टा सीधा बोलियो ना, नाहीं ठीक ना खाए, जाने रहियो। हम तो संभारे हन आपन जबान, इन्हों कह दिया आपन जबान संभारे। तनी कमे ऐठा भइया, अतना ना गुस्सा। हम तो जब से आए ही देखत ही, उ तो ज्यादा बोलत ही नाहीं ना। तुहिन कब्बे से बोले जाता हा, बोले जाता हा। तहार मेहरिया कब्बे से टपर टपर लड़त बाटे, तुमका सुनात नाय का हो सुखे, तुमका सुनात नाय? हम तो नाय सुनन उ ज्यादा बोलत ब्याय, तोहरेन दूनो जने मार टपर टपर लड़त हा, तो के वका कहतिया हा। चुप रह मटकी, अब तैं बोल ना, ई सार केहू कहे सुने में बाय ना, ई सिरिफ मेहरारू के गुलाम होइ गा बाय, मेहरारू के। पता ना कौन यस जादू कइ देहे बाय कि ई सार एकदम मेहरारू के गुलाम होइ गा बाय। आ तू कैसन हा? तू बड़ा नीक हा। आज तू ही वही लायक होते तो ई दिन देखे के ना परत। अरे मटका, ई तोहरेन जाति हुअत बा, सब तोहरेन जाति हुअत बा। अगर इहे बतिया तू पहिले हमसे बताए देहे होतू, तो एतना बवाल ना हुअत। कुछु ना, ई कहा, तोहार देखे के मन कहत रहा, एक मारा घर में बवाल मचाया है। हाँ, मनही देखे के मारा बवाल मचाइन, काहे से हमसे बड़ी नीक यहाँ ना, हमसे बड़ी सुंदर यहाँ। भतार काटो। अरे तुहसे तो नीक ही नहीं ब्याय। आ नीक होइए तो तोहरे लिए नीक है, हमहू अपने मन से दुता नीक है, जाने? हाँ, हई हमहू इनके लिए नीक है, जाने? हम तोहरे दोनों जने खान चरा चरा ना धरे है खाई थी। का हम चरा चराए रखे ही, बतावा? का चरा चराए रखे ही? चरा चराए तो तू रखे यहाँ, जन चरा चराए खात हो। बहुत ज्यादा टपर टपर लड़ियो ना हमसे, यहाँ एक झापड़ मारब, बस सही हो जाऊ भतार काटो। आवा मारा, मारा, हमहू मारब, हम ना मार पाओ का? अच्छा हट जा मटकी, हट जा, कब से तहिका समझाइत हन। ई नगिनी के मुँहे ना लाग, नाहीं त कूद के काट लेना तो हम दवाई पाती तहार कराए ना पाउब। एसे अच्छा बाटे ई नगिनी से दुई कदम दूरिन रहा। का करे का दूर रही, काट ले तो काट ले, मर जाबे। वैसनो खाए बिना मरी थई, अब काट लिए तो मर जाई तबो बढ़िया रहत। का बताई, हमार त एकदम दिमाग खराब होइ गा बा। बतावा, खेते गयन, खेते एक्को जने झाँके नाय देखाए परे। हमहिन अकेले काव काव करी, हमहिन अकेले खाई थी। एक बात बताई, दूनो जने चला कुदार उठावा, चला आलू खोदा दूनो परानी। अउर मटकी घरे रहे खाना बनाए, यही घरइन मा खाए खाए सब जने के मोटकाप छाए लेहे बाय। चला खेती में करबा तो समझ में आए। का कहे, हम जावे खेते में आलू खोदे? ना जावे, हम ना जावे। ले जानी अपने मेहर का खोदावा आलू। अच्छा तो ई बतावा, ना तू खाना बनाए पबू, ना तू खेती बारी में कई पबू दूनो जने, तो काव करबा दूनो जने बतावा? आई करे चाहे ना करे, दूनो जने से कह दिया अपन अलगे बनाए खाए बस। बहुत सही, बहुत सही, हम तो इहे चाहित रहन। होई जाए अलगे। अरे हाँ, भतार काटा, तुमका तो सही लगबे करे, तुम तो चाहते नहीं होई जाए अलगे। तोर महतारी बाप सिखाए ना है कि परिवार में मिलजुल के रहियो। अरे, तुमका तो बहुत देखित हई, तोहर महतारी बाप सिखाए हैं परिवार में मिलजुल के रहत यहाँ, ये देखित हई। ऐ सिखाए तो हइये हैं, तब्बे तो इतना दिन से परिवार चलाइत हई, नहीं चलत। अच्छा तो ठीक बा, चलावा तू परिवार, अब चला के देखावा परिवार, देखित कैसे तू चलावत हू परिवार। हाँ, सही बात, जब तू ही परिवार चलावत रही हो तो चला, चलावा परिवार। हे सारे, पहिले तैं एहरी ताक, चूड़िया पहिनले हाथे में, चूड़िया। काहे से तैं मेहरुआ खान ज्यादा टपर टपर लड़त हे। एके चूड़िया निकार के तैं हाथे में पहिन ले। ये ना बोलत है, इन्हों तो बोलत है, इनका ना समझा पावत है। अच्छा हे भैया, सुना, जौन ये कहत यहाँ हम अलगे होई जाब, अरे तो तू एके नाय सुनत ह, कहा दे बहुत सही, बहुत सही। नाही तो हमइन कहन है, हम अलगे हो जाओ, हमइन कहन है। ई बतावा भइया, जब अलगे होइ जइहें त का उपास करिहें, तब ना बनइहें खइहें? उपास ना करत हई, आज कई दिन से उपास करत हई, तीन चार रोज होइगा उपासे करत हई। बनाए बनाए ये भतार काटो कुल खाए लिया थी। काहे से तू नाय खातू, तू फूल सूंघ के रहत हू। बढ़िया हईन उपास करे वाली, उपास करत हई, तीन चार रोज से उपास करत हई। अच्छा चुप रहा जा सब जने, चुप रहा, हमार दिमाग ना चाटा ज्यादा। चला आज से अलगेन बनाया खाया, चला अब जवन तू चाहत हया उहे होए। तो काव मार इतना चिल्लात हया? अरे चिल्लात ना है, तोहरे सबका समझावत है। अरे काव हमका समझइहें, पहिले अपना समझ लिए, हमका समझइहें बाद में। अरे चुप सारे, चला अब दोनों जनी अलगे हुआ बस, अब हम कुछ ना जानी। हाँ, अब होई जाए अलगे दोनों जनी, आधा आधा सब बंटवा लिहा। घर, खेत, गोरू, भैंस सब अलग अलग रहे। हाँ, जवन तू अपने नैहरे से लाए होबू, उहो सब अलग होए। हाँ, ठीक बा, जवन हमरे नैहरे से आए हुए, इनके नैहरे से आए हुए, जवन हमार सास ससुर करे हुए, सब अलग होए। अगर हमार बस चले ना, तब की तुमका सरसों न लिए देब, उहो में आधा बंटवा लियो। हाँ, इहे तो तुअर महतारी बाप सिखाए है, इहे अपने नैहरवा सीख के आए है। हाँ, इहे अपने नैहरे सीख के आए हैं, इहे इनके महतारी बाप सिखाए है इनका। अच्छा चुप रहा तोरे सब, चुप, कुछ ना बटे, सिर्फ खाना अलगे बने बस, खाना अलगे बने, खाना सब जने अलगे बनावा खात जा। नाही, खाना ना अलगे बने, अलग होए तो शुरू से आखिरी तक सब पूरा अलग होए, तब्बे हम ई घर में रहब, नहीं तो हम ई घर में अब ना रहब। ठीक बा, जा, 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 ई लगते चली जाते हैं, जा। अरे तुम तो चाहते नहीं है हम चली जाई आराम से, तू फैला हरे रहा। अच्छा चुप, चुप रह तोहनन, हमार एकदम दिमाग चाट ले है तोहनन। आ ई सार, इहो सार वैसन बा, एके बुद्धिया काई कहाँ चली गई बा है। चली ना गे, तू जनते ना, एके मेहरुआ कुल खाए गए। हम खाए गए, हम खाए गए। चला अच्छा, आपन आपन चूल्हा दोनों जनी धइलिया जा, दोनों जनी अलगे बनावा खा। अलगे ना, पहिले कुल बाटा, कुल, तब्बे हम ई घर में रहब, नाहीं त हम जात हई। हाँ, हमहू कहत हई, सब बाटे, कुल चीज बाटे, तब्बे हमहू ई घर में रहब, नाहीं त हमहू जात हई। तौ कुली बाटे? हाँ, कुल बाटे, तब्बे हम ई घर में रहब। अरे जा नगनियऊ, आय रे, कुल बाटे, कुल बाटे? हाँ, बाटे, कुल बाटे, तब्बे हम ई घर में रहब, नाहीं त हम चली जाब, जाने रहे। कुछू ना बाटे, जा सब जनी, जा, जा सब जनी, जा। ठीक बा, तो हम जात हई। चला, एक जनी तो गइन। जा, तुहू जा, जाए खोए तुहू चली जा, घर दुआर ना बाटे। ठीक है, तो हमहू जात हई, तू दोनों जने रहा। ए, जात यहाँ तो जातू ना, जा। एक बात बताई, तुम तो हमरे बीच में बोले ना सुखे, नाहीं ठीक ना खाई, जाने रहा। ए, सुना हो, चला बांटा तू कुल। बाटे ना कुछू मोटको, चली जा हियाँ से, नाहीं तब्बे तुमका हम मारे लागब। ठीक बा, तो हम जात हई, दोबारा फिर आब ना तोरे खियाँ। हाँ, ठीक बा, जा, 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 चली जा, ना आए तैं। ठीक है, तो हम जात हई। अरे तो जाती हूँ ना मोटको, का हरदम हरदम कहत या हम जात हई, हम जात हई। तू जाबू तो केहू लइके जाबू, अपना जाबू? बस भइया, अब तुमका सुकून होइ गवा, नगिनिया चली गई, अब तुमका ना डसे। अरे मई चली गइन तो उहो तो चली गए, दोनों जनी चली गइन, बस बात बराबर।